ओहो बहिनी, सब जनी तो देखात हउ, चटकीला कहाँ रहि गइन? अरे जीजी, चटकीला ना आए हैं, अपने बिटियवा क पठाए हैं। दसा देखा बहिनी, जेका अबहीं चूतर धोवे के सहूर ना, ओका पठाए हैं बियरन उखारे का। ए बहिनी, देखियो ना हमार कुल बेरनिया ना नास कइ के धई दिहु। नाही बड़की अम्मा, हमले बियरन उखारे आवत है। चुप रह तू बिटिया, बोले के सहूरे ना भवा, अबले बियरन उखारे आवत है। आ कहाँ गई तोहार माई बहिनी, तुहे पठाई दिन जरई उखारे का? ए बड़की अम्मा, हमार माई अबहीं थोवत ही रहिन ही, कहिन तबले दा तू उखाड़ा, अब्बे थोलिक देर मा हम आउब त तू तली आयो। अरे बहिनी, तू नवा आए होतू तब भले रहा, हाँ नहीं तो, नहीं बहिनी, जतना हमार बेरन न उखाड़बू, ओतने के नुकसान होइ जाए। सही कहती है जीजी, अब इहे दसा देखा चटकीला के, ई नाय कि अपना शरीर के चले उखरुआवे बेरन, पठाई दिहिन नान भर के गेदहरा का। बतावा बहिनी, वनिके में बेरन उखरुआवे के रहत रहा, त हम 1 घंटा पहिले चली जात रहन, अब अपना जात रहन शरीर के, गेदहरन का नाय पठावत रहन, जवन कि हमार बिटिया 14 साल का बा। अइया बीता भर के बिटिया के पठाई दे हैं हुआँ करे का, इहे दरी सिलागत है। अति हमा का बा जीजी, जैसे मैं करती हैं वैसे तुहू करियो। जब उनके में बैठे लागे तो तुहू अपने छोट के गेदहरा क पठाई दिहु। हाँ, त ई कहाँ संभव बा बहिनी? एकरी ताई त हमका नवा प्रोडक्ट निकाले के पड़ी। हाँ जीजी, सही कहियो। ए जीजी, काम करा जीजी, तू बियरन उखारे के रहइ दिया, आ जा नवा प्रोडक्ट पहिले निकारा, नाहीं इतना जल्दी कहाँ बेरनिया उखारे लायक होइ पाए। कौनो बात ही नाहीं ना बहिनी, जब चटकीला 7-8 साल के बिटिया पठाई सकत हैं बियरन उखारे का, त हम 6-7 महीने के पठाई देबे सौरिये मा से। ना बियरन उखारे, कम से कम यही आए के रोए गाए तो अपन चार जनी खेलइहैं वका। हाँ जीजी, सही कहियो। देखा इहे दसा बहिनी, वनिके में जाए के रहत है त हमरे बड़ा बड़ा मनई जाई थी, आ हमरे में उखारत बे बियरन तो नीन भर के गेदहरी के पठाए हैं। इहे चालाकी देखा चटकीला के। अरे त जीजी, चटकीला चालाक नाय है, खाली नउआ करे के ताई पठाई दे हैं कि हाँ, हमरे खेस केहू गवा बाटे, बाकी काम होए चाहे ना होए, वैसे थोड़ा उनका मतलब बा। त बहिनी, हम चटकीला से कमी नाय है, वो जौन पठाए हैं छोट भर के गेदहरी के ना, ज्यादा अंधेर करिहैं त अपने बूढ़ा के पठाई दियब। अइहैं यही, जइहैं वही बेरनी खेते में खाव, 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 खाव करिहैं। हमका तो पता बा ना, बेरन उखरिहैं ना, बूढ़ा बैठ के कहरिहैं। हमहू कह दिया बहिनी, तू अपने बिटिया के पठाए रहे, हम अपने बूढ़ा के पठाई दिहन। हाँ बहिनी, खाली गिनती करे के बाटे कि हाँ, गए रहिन ही, काम चाहे हुए चाहे ना हुए। अरे चंपा बहिनी, तनी अपने बगलिया देखे जायो, उखारत बा बेरनिया कि नोच नोच के धरत बा। हाँ बहिनी, नाहीं तब की थोरे जरइयो बोए है, वो मा से खराब होइ जाए तो फिर हमरे खेतवा भर का हुआ न करे बेरनिया, मंगाइन के परी जाए। अरे बड़की जीजी, चटकीला के बिटिया के ऐसे ना जाना, गवनई वनई बहुत तगड़ी गावत है। हाँ, हाँ। अरे बहिनी, बोले के सहूर है नाई ना, वही में गवनई गावत है। और का जीजी, अबहीं तू का जाना, इतना जौन जौन गवनई गाय दिए ना कि गायक और सिंगर सब फेल। चला बहिनी, तब तो ठीक बाटे, ना बेरनिया उखारे ना ही सही, कम से कम मनोरंजन तो करे सबके। जीजी, कहतू नाई गावे, गावे तीनी मनोरंजन हुए, जल्दी जल्दी बेरनिया उखारे। ए बहिनी पिंकी, तू बेरन ना उखारा, बैठ के गवनई गावा है। दवनई दाई बड़की अम्मा? हाँ बहिनी, दवनई दावा। भवानी परे जाए बहिनी, हमहू यही खान बोलाई लागेन। 4 दिन एकरे साथे रहे के पड़ जाए बहिनी, तब तो हमहू तुतला ही होई जाई। अब तू बड़ी होई गई बहिनी, तिनची बोले के ढंग सहूर सीख लिया ना, ऐसे बोलत रहबू तो ऐसे ऐसे बड़ी होई जाबू, तुतलापन छूटबे न करे। बियाह गवन होई जाए तो जाबू वही दुल्हा तुल्हा तुल्हा करबू। नहीं बड़की अम्मा, दबले हमले बियाह हुए तबले बोले के सीख ही लिया बाई। अच्छा बहिनी, बोले वोले सीखियो बाद में, पहले गवनैया गावा, तिनची मनोरंजन हुए, हाली हाली बेरनिया उखारी हमरे से। ताव गाई बड़की अम्मा। अब बहिनी बेरन वरन उखारत के बैठावत के, वह कजरी वजरी गाई जात है, वह गावा। तुहू गजब है जीजी, नान भर के गेदहरी कजरी फजरी गावाए। कह दिया जवन मन कहे तवन गावे। गावा बहिनी, कजरी आवत हुए त कजरी गावा, नाई जवन गवनई आवत हुए उहै गावा। लदा बांधा तमल मातल धनिया, हमल दवनिया तादा लही। बहुत बढ़िया कजरी गायू। हाँ जीजी, नए जमाना वाली कजरी हुए। लहाई दिया थपदनी हाथा था, हम ना दाउब। अरे नाही बहिनी, बढ़िया गवनई गायू हूँ। और गावा। दू थल गाई बड़की अम्मा, दू थल गाई। हाँ, दू थल गावा। ताला ताला तनिया तपती तेल ततैयो तेहब, तमल तातैयो तेहब। चुप रहा ललका जीजी, फिर हंस दियो, अब गौबो न करे। बहिनी, गाओ, गाओ, बढ़िया बढ़िया तो गावत है, गाओ। हुआ चाहे जवन जीजी, गौनैया सुने मजा आवत बा, आ हाली हाली बेरनिया उखरती बा। हाँ, तोहरे सब जनी हाली हाली उखारे रहा दना दन बेरन, हम बढ़िया बढ़िया गौनई गवावा करत हई। गाओ बहिनी, गाओ, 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 जवन जवन आवत है कुल गाओ। भोले भोले धूमई तहाँ डाला लदऊ, भोले भोले धूमई तहाँ डाला लदऊ, आवा मथाली बनावा तानी थाला लदऊ। हाँ बहिनी, ई वाली तो ज्यादा बढ़िया बा। पीठत मथाला हाथ भभाला लदऊ, आवा मथाली बनावा तानी थाला लदऊ। आई जरा जाए बहिनी, गौनैया सुन के हमरो गावे के मन कहाई लाग। गावा, गावा जीजी, दुई जनी होई जाबू और नीक लागे। बहिनी, तोहरे सब जनी के नाई मुँह बाटे, तू सब जनी नाई गाय सकती हो। भोरे भोरे घूमई कहाँ जाला रजऊ, भोरे भोरे घूमई कहाँ जाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। भोरे भोरे घूमई कहाँ जाला रजऊ, भोरे भोरे घूमई कहाँ जाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। या जीजी, गौनई सुनत सुनत तहार बेरनिया कुल उखर गए। अब चला जीजी बैठावा जाए तनी, तब फिर खतम होइ जाए तो उखारा जाए। हाँ जीजी, जवन उखारी बा चला ओका लगाई लिया, नाई मुरझुराए जाए। त आवा बहिनी बेरन उखारी लिहन अपने सब, अबहीं ले चटकिलिया ना आई। अरे जीजी, नाव करे ताई बिटिया पठाइन देहे हईन, ना होते बाटे कि हमरे घर से केहू गा बा, अब चाहे आवे चाहे ना आवे। अच्छा बतावा बहिनी तोहरे सब जनी, मान लिया उखारे ताई पठाई दिहिन, नीक बेकार उखार ले, अब का बैठावे ताई ना आवे के चाही वनका? इतनी बड़ी बा बोले सहूरे ना, ना काई बेरन बैठावे पाए। ए बड़की अम्मा, हमार मम्मी कहिन, तू तला बेरनिया उथुलुआवा, आ जब बैठावे खोए तबले हम ताली आओ। औते होइहैं हाली हाली। आह दिया खा जीजी, बड़ी चंठी हैं चटकीला, जान बूझ के ना आवतिया हैं। का वा सब जनी चटकीला चटकीला किहे है, हना लिया आई गई चटकीला। आई गयू? लिया बहिनी भला कहाँ आई गयू? हम तो कहीं बैठुआवे ताई तोहरे बिटिया के लेके जाए के पड़ी। बतावा बहिनी, तोहरे खेत में बैठावे के रहा त हम भिनसरहिन से हम गए रहन, आ तू अपने बिटिया के पठाई दिहू। अब आए के ही बैठी बाटे, ना उखाड़ पावती बा, ना कुछू कइ पावती बा। उ तो कहा गौनई गावे जानती रही, तो बैठ के खाली गौनई गावती बा। अरे जीजी त काव करी, 2 दिन की ताई चली गए रहन नैहरे, अब आए त खेते में मार एकदम घास लागी रही ढेर कुल्ले, वह कुल छोलती रहन, हम कहन छोल ली, तब वही लागे जाई बैठुआवे। चला बहिनी भला कहा आई गयू, यह बहुत बाटे। चला उठावत जा हो, उठावत जा अपन अपन बेरन, चला छीटा जाए, बैठावा जाए। बच्ची तू जा घरे, जा ननकने के देखियो, और भैंसिया कोयर वोयर छोड़ दिया किहू खाए। अरे चटकीला बहिनी, बिटिया पढ़ाई लिखाई छोड़ाई के इहे गोबरे पानी न करावा करा। नाही जीजी, उ बात ही नाही, नाही सैती स्कूलवा बंद भा बाटे। अब घर ही रहत हिन तब कुछ न कुछ न करिहत कैसे चले? तीन है गोबर पानी जौन बा हइये बाटे, हमरे नान भर के लड़िका बा। अब लड़िका संभारी कि चली हूड़ भाड़ करी कि घर का टहल करी। त हम ई कही चटकीला बहिनी, ई दूसरे साल नवा नवा प्रोडक्ट चालू करे जरूरत का बा तुहका? ही कही जीजी, कुल मिलाइ के सात लड़िका होइ गए। का जानी केतना पैदा करइया हैं, का जानी क्रिकेट के टीम निकरवइया हैं पूरा। अरे दो बच्चे सबसे अच्छे। अरे चुप रहा दखिनहा जीजी, अब तो चला बाटे एक बच्चा सबसे अच्छा। तुहू नाई जानतू, ई बहुत पहिले रहा, अब तो होई गवा बा, न बच्चा न बच्ची, नींद आवे अच्छी। अरे बहिनी, एकदम सही कहियो, लेकिन बहिनी, जौने घर में लड़िका बच्चा नाई रहते, वहू घर के मनई लड़िका बिना तरसत रहत है। भागा जीजी, बिना लड़िकन का कौनो जिंदगी? जौने घर में गेदहरा नाई रहते, वही घर में रौनक ही नाई रहत। अबे बहिनी, हम दूसरे तीसरे साल एक लड़िका तैयार किहे रही थी, तौने हमरे घर का रौनक खतम ना हुए पावे। अरे तो बहिनी, पैदा किहे नाई भलाई बा, उनका पाले पोसे के ताई रुपयो पैसा लागे, पढ़ाबू लिखाबू खर्चा लागे, पहिरे ओढ़े के ताई कपड़ा लत्ता लागे। चुप रहा जीजी, जे आई जाए उ का वैसे ना रहे, न भूखा रहे और न नंगा रहे, कहूँ कहूँ से आटिन जाए। लेकिन चटकीला भौजी, अब एतना बहुत होइ गए, 8-10 लड़िका जान ले आजकल के जमाना में बहुत आहे। अब ज्यादा ना करा जानू, ना होइ जाबू परेशान। रहा बहिनी, परेशान वरेशान कुछ ना हुआ भाई, जानती हो हम केथुक ताई ढेर के लड़िका पैदा करा थई। बहिनी, हमरे सब का जानब, तू ही जाना। अरे जीजी, देखत है पाकिस्तान वाले हमारे यहाँ आफत मचाए देहे हैं, एकदम आतंक फैलाए हैं। देखती न हउ लड़ाई चालू बाटे। हम तो ई सोच के ढेर के लड़िका पैदा करत है जीजी कि ढेर के लड़िका रहिहैं, बड़ा होइहैं, बढ़िया भेज दिया मिलिट्री में, आ जाए के पाकिस्तान वालन का एकदम गिराई दइहैं धड़ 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 धड़ाई के। का दुई लड़िका रहिहैं जीजी, तो कहाँ पार पइहैं? यही के मारे ढेर के पैदा करबे, जौने ढेर मिला रहे, एकदम उड़ाई दिए पाकिस्तान वालन का। अरे चटकीला बहिनी, तब तो तू बहुत शुभ काम करती हउ। एतना अच्छा काम तो जान लिया केहू केहे न होए। तो कहत हई बहिनी, सलिया भर मा चार पाँच ठो पैदा करा। तवने बहिनी आपन सेना खतम न होए पावे, लाइन पर लाइन लागी रहे। अब का जिज्जी? अरे बहिनी, तहीं बैठी है सुनै के ताईं, जा तैं घरे। जिज्जी चला, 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 उठावा बेरनिया, चला बैठुआई। नाहीं कहबू आई रही, तहीं बतकही करत रही, बैठुआई नाहीं।